बहिनी लोग, देखत हो कराही भर के साग बनाए है, लेकिन माई धिया के नाय उतरत बा। और रोज साग साग रटन लगाए रहीन है के सोआ मेथी पलकी मंगाए है, तो एक कराही बनाए, हमके खात जाए, खाए हैं, बड़ी उतरान रहे 10 दिन तक। लेकिन अब इनके लोग के मन के नाय आवत हो बहिनी, का जनी केकरे मा से गइन इतना चना निभोर के लइके चली आइन। ए हो बहिनी, देखत हो चना ओना में फर लागत बाटे, आए सबके चना फरत बा, का जनी केकरे मा से माई धिया गइन निभोर के लइके चली परिन। अब बहिनी लाइके हमरे जीव के लागी हैं साग, साग, साग। आज हम सगवे पेलाइब, सगवे खइहैं माई धिया। इतना मिर्चा देखत हो बहिनी धरे है, पूरा मिर्चा डार देब, पूरा मिर्चा हम धइ के झोंक देब, खात जइहैं, खातो की जनिहैं और पेटवा में गए के बादो जनिहैं कैसे बाटे। बहुत साग साग करत हैं ना, तब पता चले बहिन नाय, खाए के बाद हजमो न कइ पइहैं। का हो भौजी, अबहिन बना नाय तहार सगवा लइके बैठी हऊ? ए कौनी जून से लइके आए हई, लेकिन अबहिन तक तहार साग नाय बना। अहे बहिनी, तोरे हाथे गोड़े में स्प्रिंग लाग बा त आवा बनाई ला, हमरे त स्प्रिंग नाय लाग बा। अबहिन हम एक साग धरे रहेन है कि जब तक उ सगवा ना होए त कैसे बनाई देब? का कहती हो, हो भौजी? सही सुनो बहिनी, सही सुनो, जवन सुनो उहे कहत है, और का कहब, का कहे लायक है। जात है, जात है, अब्बे अम्मा से बताई थे, कह देब लटर लटर जबान बहुत चलत बे और साग अबहिन तक नाय बनाई। अये बनावत है बहिनी, तोरे लोग के त लागत है कि हम मशीन होई गए है। आ जबनिया त कैंची के नाय चलत है, मशीन नाय भा हई, लेकिन जबनिया चलत है जैसे कैंची। इतना साग इनसे नाय बन पावत बा। जल्दी छौंक दी बहिनी, नाय त गई बाटे अब्बे आग लगौनी। अब्बे जौन आग लगाए ना कि बूढ़ा ना बोलवैया रहिए त और बोले लगिहैं। ई के टपकी परा सुबेरे सुबेरे? हाँ, हाँ दीदी, हाँ, हाँ, बतावा, बतावा दीदी। का कहत हो दीदी? भौजी के बेटवा भवा? कहियो बरहिया के बेटवा परा बा? हाँ, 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 बरहिया के आइत है दीदी। अरे बरहिया के काहे नहीं आइब? अरे दीदी, अब्बे हमरे एक जने अइहैं तो उनसे कहब, अरे कुछ लइ वइ लेबै, नोहरे के भतीज भए बाटे। हाँ, तो ठीक बाटे दीदी, रखा है, ये साग पात बनवात है, हमरे सबके जीव जात बा, एक मेर के साग बनाएन, एक मेर के फिर बनावे के ताई। ए बहिनी, अब हम्मे का करे बा? बनाई दी, दो दिन खियाई दी, हमरे भौजी के भा बाटे बेटवा, हम जात है नैहरे, जात है अपने भौजी के सौरी सम्हारे, अपन यही माई धिया छौकिहैं भुजिहैं, तब मजा आए। अबहिन ना के कोई लहटा के बहुत नशा ब्या ना, तब पता चले कोई लहटा के। हे अम्मा, हे अम्मा, कहत रहेन है कि हमरे भौजी के बेटवा भए बाटे, अब हमहू जात है नैहरे बिहान, अब जात है अपने भौजी के तनकी सौरी ओरी सम्हार देई दुई चार दिन। हाँ, जा, जा, काहे ना जा, दुलहिन जाए के चाही। ए, सम्हार देबू ठीके बाटे, केहू नहीं के घरे सम्हारे वाला बा। जा, दुई चार दिन सम्हार द्या, आई बाटे कल्लीवा बनाए खियाए, काव करे के बा? हाँ सासू अम्मा, उहे ताई त हम पूछे आए रहेन कि हमके बिट्टी आई हैं, बनवे खियावे के ताई कौनो है ना, अब बनाए खियाए देइहैं अम्मा, मो चली जाई दुई चार 10 दिन सम्हार देई। हाँ, हाँ, चली जाऊ, और जात की बाजारी में से 10,000 रुपया लेहे जाऊ, और अपने भतीजे ताई निक्के के कपड़ा खरीद लेहू। देखा तो बहिनी ठंडी वंडी दिन बाटे, स्वेटर वेटर खरीद लेहू, एक आध ठे गुजहरा उजहरा खरीद लेहू, और कुल लइके जाऊ निक्के के। ठीक बाटे सासू अम्मा, निक्के कुल लइके जाब खरीद के। हे अम्मा, हे अम्मा, हे अम्मा, हियाँ आवा, हियाँ आवा, तोसे एक ठे बात बताई। का है बिटिया, का हमसे बतइबो? कहत रहे है कि जाती हैं नैहरे, और नैहरे चले जइहैं त खनवा के बनाए? ए बिटिया, आए नाय हऊ, आ दुई चार दिन बनाई देबू त का होई जाए? ओ भौजाई के नए नोखे में लड़किया भा बाटे इतना दिन के बाद। हे अम्मा, हम तो खनवा बनाई देइत, लेकिन हमरे उनके फोन आवत बाटे। अब कल ही से कहत हन, "चली आवा, चली आवा," हम के बिहाने आइत है, तो हम अम्मा अपने घरे जाबे, यही के नाते कहत रहे है। देखत हो बहिनी लोग, देख ले, देख ले हमरे नंद के कैसे परपंच पढ़त ब्या। हम्मे नैहरे जान लिहिस कि जाए के बा ना, देखा कैसे बुढ़िया के आगे परपंच पढ़त ब्या। अब अब्बे जाए ना बहिनी, अगर हम ना नैहरे गए तो जाए ना सकत यहाँ से डोले ना। तो कौनो बात ना बा बिटिया, तू जा। अबहिन हम इतना बुढ़ाना नाय है कि बनाए खाए ना पाइब, हम बनाए खाए लेब, लेकिन बा हमरे अब पतोही के नैहरे में मुसीबत, तो पतोह तो जाबे करे। हाँ तो ठीक बाटे अम्मा, वह जात ही तो हमहू जात है, चला हमरो बर विदाई कई दा, आ हमहू जाब, हमरे गिने हैं गुस्सान। हैं बहिनी, इनका हम चुरे चुरे खियाई, इनके पतोह नैहरे जाए, इनका हम चुरे चुरे बनइब खियाइब। आ जब हम चुरवे बनवे के बाद अपने घरे न जाब, हम चुरे बने खियाइब, इनके खिया ते आए हम सुख करे। हे अम्मा, तब रहाई दा, हम दुई चार दिन रुक के जाबे। अब बिट्टी चली जात हैं तो के रहे घरा अब तोहरे सथवा? नाही दुलहिन, तू एकै टेंशन न ल्याव, जात ही तो जाई दा, हम चोए बनाई लेब, का बनवे के बाटे, और जा, जानू। हम ना चाहित दुलहिन कि केहू हारे गारे 2 दिन ताई तू पहुँचाना। तब ठीक बाटे सासू अम्मा, तब हम जात हई। हाँ, हाँ, जा, जा दुलहिन तू। हमार बूढ़ा बहुत मानत हिन बहिनी, बहुत, लेकिन जौन हमार नंदिया बे, इहे बूढ़ा कनवा भरत रहत है। इहे बर्तन माज लेई बहिनी, का करी, हमरे पतोह के लड़किया होइ गए और हमार पतोह हमें एक तिरिन नाय तोरे देत रही है। पतोह के लड़किया होइ गए और केहू देखवार नाय बा। बिटिया के लगे फोन करे है ये बहिन, बिटियो नाय आए हमार। कहे बहिनी आई जातू, 2-4-10 दिन संभार देतू। हमरो बहिनी हथवा पुरवत नाय, हथवा ई बहुत पिरात है, उपरा उपरा नाय उठत। कौनो काम नाय कर पाइत है हथवा से। हे माई, तू बर्तन माजती हो? हटा बगल मा, हटा, हम आई के माजित है। अब का करी बिटिया, अब जनते हो कि तोहर भौजी सौरी में बाटिन, केहू करे वाला नाय बा, तो करही के परत है। नहीं तो जा बगल मा, बगल मा ले जाइए, हमार बैगिया धई दे, अब हम माज ओज के लेके आवत है। अब ये बर्तन माजिहैं, हाथ गोड़ पुरैबे नाय करत। ये ताई तो बिटिया तोहका हम बलवाए है। नहीं चला तू, चला हम माज के लेके आवत है। ए बिटिया, बर्तनवा तो माजबै किहू, लेकिन बिटिया बहुत कुछ बनवे चनवे बा, बर्तन माजे के बाद आ कुल इंतजाम कइके बिटिया बनाए चुनाए डारू तो। ठीक बा माई, ठीक बा, चला। अब बतावा बहिनी, बुढ़ापी बेरा हमार महतारी बर्तन माजे। ए कब आऊ है दीदी? हे भौजी, हम तो सुबेरवे आए हैं, अम्मा बर्तन माजत रही हैं तो वह हम माजेन ओजेन है। अहे भौजिया, जात है अम्मा कहे ही लड्डू वड्डू बनावे के, जाई बनाई लेई। अब कहाँ तू टहरत घूमती हो, जा, जा अपन आराम से लेटा बैठा। जवन चीज की जरूरत लागा करे ना, बलाई लेवा करा। नाही दीदी, अब भैया सोवत रहन है तो हम सोचे चली तनकी हमहू हाथ बटाई लेई। ए का करे, अकेले एक आदमी के ऊपर कुल भार छुटा रहा है। अब हम तुहका जनतो नाय रहन कि दीदी आए हो। नाही भौजी, तू चला आराम करा, हम कुल करत है। ठीक बाटे, दीदी जात है। अब तो आई गईन हमरे नंदिया, उ करबै करिहैं जवन करे धरे के बा। ए बहिनी उर्मिला, ए उर्मिला, हियाँ आवा तो। हाँ, आवत है माई, आवत है। का इनका हमरे माई के आफत पड़ जात है। 5 दिन बाद। आरी बगले बलाए बलाए आए, लेकिन अबहिन तक खदेरू क माई देखानी ना। घर में बजत सहनाई, बजत सहनाई, लालन की बुआ नचती अंगनाई, नचती अंगनाई हो। मेरे घर में बजत सहनाई, बजत सहनाई, ललन की बुआ नचे अंगनाई, नचे अंगनाई हो। डीजे पे नचे हो लालन की बुआ, डीजे पे नचे हो लालन की बुआ। लालन की बुआ हो, लालन की बुआ, डीजे पे नचे हो लालन की बुआ। डीजे पे नचे हो लालन की बुआ, डीजे पे नचे हो लालन की बुआ। लालन के जनमे से घरे सबे खुश भए, लालन के जनमे से घरे सबे खुश भए। डीजे पे नचे बहिनी लालन के बुआ, डीजे पे नचे बहिनी लालन के बुआ। डीजे पे नचे बहिनी लालन के बुआ, डीजे पे नचे बहिनी लालन के बुआ। आधा घर लिपली ननदिया, आधे मा उठी बोले, आधे मा उठी बोले हो। भौजी हम लेबै सोने के कगनवा, तबई घरा लीपब, तबई घरा लीपब हो। भौजी हम लेबै सोने के कगनवा, तबई घरा लीपब, तबई घरा लीपब हो। तो हमरो वाली सुन ल्या, तो लोग तो अपन सुनाई भऊ, हमहू सुनाई देई। रुपया मांगे ननदी लाल की बधैया, रुपया मांगे ननदी लाल की बधैया। एक्के रुपया ससुर के कमैया, एक्के रुपया ससुर के कमैया। अठन्नी लैला ननदी लाल की बधैया, अठन्नी लैला ननदी लाल की बधैया। रुपया मांगे ननदी लाल की बधैया। हाँ, तो ये कॉमेडी गीत आप लोग का कैसे लाग बहिनी लोग, कमेंट करके जरूर बताया। और लाइक, शेयर, सब्सक्राइब करब ना भूला। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर अपन प्यार और आशीर्वाद ऐसे बनाए रहा। धन्यवाद। फिर ऐसे नई नई कॉमेडी लेके आगे आवे वाली वीडियो में मिलीथ।